जोते बरे बाकी बाटे। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल बा? ठीक हू? अच्छा चला ठीक है, खेत जोते का है ने? ठीक बा, आवत ही जोत देते ही। लेकिन ई बतावा, तू मटरू के पतोह हो का? हाँ काका, हम मटरू पतोह ही। अरे तो मटरू कहाँ गएन? ओ ना आई पाएन काहे बरे, तू चली आई हू? अरे काका, ऊ तो गएन बम्बई अपने बेटवा से मिले खातिर। फोन ओन आवत आवत नाई रहन, कहेन जाई देखी आई कैसे बाटे, कैसे नाई बे। हम कहे जा ठीक है, चला जा। अच्छा, हमसे ससुरऊ एको दिन ना मिले आएन, जवन कि इनका पड़ोसी है, हारे गाड़े हम हमेशा सुनत रही थे। हैं, देखे तक ना आएन, बीमार रहे हैं 2 महीना, झांके से नाई बंदा। अब बेटवा से चला गए हैं बम्बई मिले, आए बेटवा से मिले गए हैं का दुख दूर कर देही का, हैं? चला ठीक है, आवत ही हम खाना पीना खाए की, बिसार छीटे रहा, बस तुरंत ही आउब, जोत के चला आउब, दूसरे काम जाए के है। और हाँ, हमार तो कुल पड़ई बाटे छिनियर, ट्रैक्टर हमार है, जान ले हमका आपन जोते खातिर समय नाई मिलते, क्या बताई। चलो ठीक है काका, चलते ही, नमस्ते, आ जाए, जल्दी से आए, देखा देर ना हो जाए। मटरुआ सार इतना चोरकट बाटे है, हैं? जब कौनो काम आवत है, तो सार बम्बई चला जात है। कहूँ न कहूँ सार गायब रहे। हाँ, सोचा बेचारी मेहरारू अकेले परेशान होत बाटे है। ससुर अपना गए हन बेटवा से मिले, पता ना ससुर बेटवा से मिले गए हन कि घूमे गए हन है। अरे काका जय राम जी की। अरे कहत रहे हमरो खेतवा जोतै के रहन, अबहीं तुरंतै बिसार छीट के अउतै बाटी है, चलते तनिस लहाई देता छिनारी के। तुहू आई गए हम मरई बरे, हैं? अबहीं तो एकरे पहले तो नाई है, कई दिन से खाली बाटी है, कौनो मिला ना दिखाने ने। अबहीं चला आई है मुँह उठाए बनारस। अबहीं मटरू पतोह हुआ रही है, वो सहेज के गई है, केकर जोती पहले? अरे यार काका, हमार पहिले जोती देता छिनारी के। सरऊ नाही तो हंसत है, आई यहाँ मेछकुरिये से 4 दिन बाद, आ एकरे पहिले आई होते तो खालिए तो बैठा रहे, हैं? आए, पहिले ओकर जोती देबे, तब तोहरे काम ट्रैक्टर जाए, समझे? अबहीं क्या आई है तो। अरे यार काका, तू तो छिनारी गुस्साई जात है, अकड़ के बात करत है। आई ही बतिया आराम से नाई समझाई पावत है, हैं? नाई जोते कहे साफ साफ नहीं आई, 36 जने तोहरी के नाई बाटेन ट्रैक्टर लेके, 36 जने, समझे? बहुत ट्रैक्टर हैं। ना जोताउब तोहरे की छिनारी के मूड खराब होए तो। तोहरे नइखे ट्रैक्टर बा, नोखे के, जाते ही दुर्जन खिए, समझे? उनसे जोतवाई लेबे। तू बड़ा भाव खाए लगा है। अरे सरऊ भाई, आरामे से बतावत ही। आ दुर्जनवा के नाम तो जिन लेवा करा, ना जान लगी हमार मूड खराब हो जात है, समझे? जाए के होई, जाओ ही जोतवाई ले। और हमका ताव जिन देवा करा दुर्जनवा के। अबे आराम समझावत ही है, न तो लतियाई के समझाऊ, तो हो जाए तोहार दिमागवा ठंडा, समझे? सुने, ज्यादा तो जिन बोला, ठीक बा? तोहरे नइखे नोखे के ट्रैक्टर नाई बाटे। जात ही है दुर्जन खिए हम सहेज देब, समझे? कुकुर, नीच, गद्दार, घटिया सारे, नहीं तो घटिया नहीं तो होकर ने, ये दुनिया में सबसे जवन नीच वाला शब्द होई ना, उहू से नीच वाला तू है ससुर। जाता ना, हमका का ताव देता है, जा। जाना भैया, हरे सब मिला, जितना गाँव में बाटेन सब मिला देख के हमका जरत रहथिन। जराई, हम तो जरे वाले के जलाइत है। गब सार, गब हमरे दुश्मन दुर्जनवा खिया। एक दाईं हमसी ओसी भई रही है, समझे? अरे वह समय छिनार हमरे पेचिस पड़त रहन, नहीं जानता है, उनका तो हम लुटाई लुटाई मारित। लेकिन का करी, बस पेटे के वजह से, पेट चाहे जवन करावे। गए हैं ससुर, ओकरे खिया सहेजई। ओका सुन ले तो मूड हमार खराब हुई जात है। जाए, कौनो दिक्कत ना है। लेकिन इन्हन सारे जवन है ने, इतना हरामखोर है ने, कि इन्हन के तो उठाई ले लाठी और लागे मारे, कपार फोड़ डाले, तब सही हुई जाए। तो भैया हरे, अरे अबे दूसरा पार्ट बाकी बा हो, एकरे बाद वाले में इंतजार करा, बस आज वो दूसरा पार्ट मिल जाए। और वीडियो पसंद आए हो तो लाइक और शेयर कर दिया, और चैनलवा का, हाँ, सब्सक्राइब जरूर कर दिया अगर नया हो, और सुना, बेल आइकन जरूर दबाई दिया ताकि जब भी नया वीडियो बनाई आप सबके